बड़की जिज्जी, गोड़ धरित है। ललका जिज्जी, तोहरो गोड़ धरित है। जिज्जी, हमहू गोड़ धरित है। और खुश रहो दखिनहा। खुश रहो, खुश रहो। और बताओ दोनों जनी, का हाल ही? हमार तो ठीक है जिज्जी, अब ललका जिज्जी के पता नहीं। हमरो ठीक है जिज्जी। और दखिनहा, तू टेढ़ तो बोलियो ना हमसे, ठीक है? वैसे हमार पारा चढ़ा है एकदम से। मने का होइगा, अउतै चढ़ी गयू का? रस्ता में दोनों लड़त आयु है कि वैसे कुछ रिसियान ही, बतैबू हम्मे? एकदम से नकुना कुना सिकोरे ही। हे जिज्जी, हम लड़ाका नाई हन, ठीक है, कि रस्तों में आवत रही तो लड़त रहन। अरे वो हमसे बोलबे नाई किहे, खाली संगरिया चली आन है चाहे जवन, और हमसे वो बोलबे नाई किहे रस्तवा भर। हम कहन तू का कि तू लड़ाकी हू या कुछ कर कहन? बताओ, कहन होई तो। तुहसे कहन जिज्जी, तुहसे कहन कुछ कर कि दखिनहा लड़ाकू ही? नाई कहियो, लेकिन भा का है, बतैबू का भा? तू काहे इतना चढ़ी बाटू, काहे रिसियान बाटू, एका बतैबू तब तो समस्या समाधान होई। हे जिज्जी, हमार खूनवे खौलत है का, जान लियो। मने इतना मेहनत से वीडियो बनाइत है और सबे देख लिया जात है, देखत है इतना इतना जने, तो इमे सब्सक्राइब नहीं करते केउ जने। बताओ, हमरे साथे न्याय करते कि अन्याय करते? बताओ, तू ही बताओ, तू ही न्याय करो। अरे दादा, यही खातिर चढ़ी हुई एकदम, सब्सक्राइब खातिर। अरे बाप रे, यही से रिसियान हुई इतना कुल्ले दादा। मने छोट बात हो जिज्जी, तू छोट बात लागत है? मने इतना मेहनत करीत है, काम धाम छोड़ के, बूढ़ा हमार इतना खैतड़ी ही अलग से, इतना चुप्पे चुप्पे बैठ के वीडियो बनाइत है, तो उन्हें पहिया केउ जने सब्सक्राइब नहीं करते। मने बताओ, थोड़े सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें, तो हमरो तो हिम्मत बढ़ी कि चलो घर में चाहे जवन होत है, कम से कम बहरे वाले तो सपोर्ट करते। अरे बहरे वाले और ना सपोर्ट करते, मने हम रोज अगोरीत है, इतना जने देखत है, आज नहीं तो काल सब्सक्राइब करिहैं, लेकिन केउ करते नहीं है। बताओ ई जिज्जी, हमरे साथे ई ठीक होत है? हाँ जिज्जी, ये चीज के लिए हमहू शिकायत है, हमहू एका कहबे कि सबे देख लिए जाते लेकिन लाइक और सब्सक्राइब नहीं करते। मने बताओ, ई तो गलत बात ही ना। हमहू सबे तो मेहनत ये करीत है, करे चाहिए ना सब्सक्राइब हमें सबका। ठीक है, ठीक है, रिसिया उसियाऊ ना। और रही बात सब्सक्राइब का, तो हम कहे दीत है कि भैया हो, बहिनी हो, सब्सक्राइब कर लिहो, ठीक है? हम बताई दीत है भैया बहिनी से, ठीक? और रिसिया उसियाऊ ना, इतना रिसियाबू तो मारे डर के ना तो वो सबे जितना घरा भरे वहिया मोबाइल होई, सबसे सब्सक्राइब कर लिया है, इतना डरवाई देबू जो। हाँ जिज्जी, तो तू कहो कि सब्सक्राइब करें, नहीं हम ऐसे रिसियान रहबे, और इसे हमार रिस रही हमेशा। सुन लियो भैया बहिनी, तहार ललका भौजी रिसियाई गई हैं, और मन कहे तो सब्सक्राइब कर लियो, नहीं रिसिया गई हैं तो वीडियो न बनई है, काहे कहिया उनका बूढ़ा वैसे उन्हें परेशान किहा रहत ही, और तुहू सबे परेशान करबो तो बड़ा दुख होई उन्हें, तो तनी कइ लिया करो भैया, का जात है सब्सक्राइब करे से, कइ लिया करो। हाँ भैया बहिनी, कइ लिया करो। देखो हमार ललका जिज्जी बहुत रिसियान बाटी, और जब ऐसे रिसियान रही हैं तो हमसे बजबो बहुत करी हैं, तो ऐसे सब्सक्राइब कइ लियो भैया। तहार झगड़ा और हमार झगड़ा कोनो झगड़ा ना हुए, रगड़ा हुए, लेकिन जे देखे वाले बाटी उनसे झगड़ा हुए। काहे नहीं करते सब्सक्राइब? हमार वीडियो सब्सक्राइब करें और लाइक करें, हम और कुछ नहीं जानी थे बस। अरे कइ लिया है ललका, कइ लिया है, अब कह दिहन है, अब कइ लिया है, काहे परेशान हो? अब तो खुश हो जाओ, हंस के तनी भर ताक दियो उनके ओरिया, वैसे गल हो गई है। कइ लिया है सब्सक्राइब, काहे टेंशन लिहा हो? ठीक है, खुश तो हो गया ना भैया बहिनी, लेकिन एक चीज जान लियो, लाइक और सब्सक्राइब और कमेंट भूले ना, कह दिया कियो, ठीक है? हमार वीडियो खूब मन लगाई के देखा करो, पूरी वीडियो देखा करो, ठीक? हाँ भैया बहिनी, बचाए लिहो, नहीं तो आज हमसे झगड़ा तो होइन के रहत, हमरे ऊपर चढ़ी रहीन। तनी गौर करा करो, हमरे तरस खावा करो, नहीं ये तो ये सबसे रिसइया हम ही से बजी हैं, ठीक है? ठीक है, ठीक है, भैया बहिनी का नमस्ते बोलो और अपने अपने घरे चलो, ठीक है? यहीं बैठ के रात ना करो। नमस्ते भैया बहिनी।